तो हो, उनके सुधो है, कहत रहे लकड़िया कहाँ परी तो है। चलिए उनका बताए दी, लकड़िया उठवाए लें, सब बार वार बनवइहें, जड़ाए दिहें, सब लिहें ताप, का करे का है। तो हो, भैया खिया सुधा होत है का हो? कहो, आज कई रोज भा हो? एक, दुई, तीन। कहो, आज तीने रोज भा, कैसे यार सुधा होत बा? हैं? कहो, तो 15-20 जने बार बनवाए, चबैनो चबात हा। पता ना यार, गौना वाले तो देखात ना है, एक्के दुई मनई देखात हा। के साटे हो, पता ना, गाँव वाले पता है कि नाहीं पता है। चली गाँव में बताई का? हैं? पता ना है कैसे आटे यार, तीसरे दिन सुध होत बा यार, का बताई? का हो? का बरबरात है राजू? अरे राजू नहीं के, भैया खिया यार सुध होता है, तू जानत है ना जानते? सुध होता है? हाँ राजू नहीं के। अरे तीने रोज तो भवा राजू नहीं के। 3 दिन में कौन सुध हो तोरो यार, बुढ़ा गया है, लेकिन शर्म नहीं लगा, झूठ अरे भैया, अब हम देख के आवत ही, तीन चार जने बार बनवावत रहे, कम से कम 20 जने बार बनवाए के चबैना चबात हाँ राजू नहीं के। एक तई तो हम तोरे लगे आएन कि तू जानत है कि ना जानते है? तू चबैनुआ के लालच में रहेगा। चबैनुआ के लालच में ना रहेन है। ई जोन सिस्टम ई 3 दिन का, तीसरे दिन कैसे बनावत है राजू नहीं के? ना करा, सुध भैया सबके खिया दसाएं और नवाएं होत है। अरे तो का राजू नहीं के, हमरे अंधवा में आँखिया में दिनौदी चापिया है, तीसरे दिन वो जो है बैठा हाँ भैया, अरे सब वही तो नहीं तो है कि और क्यों गाँव में क्यों सुध रहा है? नहीं काका, सुधा तो एक जने का है, उन्हीं माई क सुधा रहन, तो नवे होए के रहन। तो उहे तो बतावत ही। तो सुधा होता है? हाँ हो, सुधा होता है। यार हमो भैया पता ना कैसे यार चले, चला अगुआ देखी उनके खिया देखी, पता करी का बताइए, वो नहीं पटीदार बताइए। चला आओ चली पूछ आई। कैसे नवे दिन ई, लेकिन काका बहुत गलत बात किया। चला देखी लेकिन। आओ चली। चला। ओ प्रधान। का काका? ई बतावा। बैठा, बैठा, बैठा। ई बतावा। भैया किया कैसे जो है सुधा तीसरे दिन होत बा? हाँ? हाँ हो। आवा काका बतावत है। हाँ, इन्हन काका मिलेन रस्तवा में बड़बड़ात आवत रहे, पूछेन तो कहत हा तीसरे दिन होत हा सुधा। अरे, ये तो बहुत गलत है यार, का हुआ? अरे राजू, नहीं कि का 13 दिन सुध से पनियो ना दे सकते? रुका रहा, बैठा रहा, हम जाई सही सही पता कर आई। अरे राजू, नहीं कि का हम झूठ बोलते ही? अरे, ये तो पता कर आई, काहे तीसरे दिन होता है? 2 मिनट बतिया प्रधान से, हम आवत है। ओ प्रधान, ई बतावा, आज तक हम जहाँ जहाँ देखे नवे और दसवें सुध होत है और 9-10 दिन पानी पूरा दीन जात है। अरे कैसे आज तीसरे दिन सुधा होत बा? अरे अब एक ठे और चल गया है। का हो? तृतीय करे लाग है सब। तृतीय? वह होत होए, तीसरे दिन कह देत है। अब कहा थे हमें लगे टाइम ही ना आइने। कहो राजू नहीं के टाइम न रहे तो नवा नवा नियम निकाल दिए राजू नहीं के। ई कौन वक्त ही आते? काका पता का है? का भा हो? बतिया असल में देखा, हाँ। का हुआ है कि अब आदमी की यहाँ ड्यूटी पासा करत हा। हाँ। और दूसरा बात बहुत दिक्कत यहाँ हम नाऊ और देखा हम कहूँ पूछे ना, नाऊ और भैया पंडित मिला रहे। का? नाऊ बाबा कहेन कि तृतीय उर्तीय कुछ होता है ना है। एका अगर करा कोई तृतीय तो एक बहुत भी मतलब तरीका सा है जोन काशी विश्वनाथ कैसो भी करा जाए तो उसके अलग तरीका है। अभी और सुनिए। कह देते हैं, ये गलत है। बतावा ले, इतना है सबके अंदर, अरे भाई, आ गया है कि महतारी बाप 9 महीना पेटे में पाले महतारी, इतना जबर के रहा, इतना बड़ा करे में 2-2 साल, 3-3 साल सेवा, 4-4 साल करे, आज उनके काम के लिए तिरही का आ गया। जब तक 10 दिन, मतलब 10 पिंडदान होत है, हाँ, हाँ। तो जब तक 9 दिन महिला के और 10 दिन पुरुष के पानी ना दिया जाए, जब तक भरा ना जाए घड़ा में, बेकार रहा है। बाबा भाई, बात तो बताएं। सही है। अरे भाई, 10 दिन घंट बंधा रहा था। लेकिन का हुआ है, अब सब अपने मुँहे से कहे लागा कि हमका, जैसे नाऊ बाबा अपने बताएं, कहा था, "भैया, हमका एक तीने दिन में बताओ।" तो भैया, नाऊ बाबा रे का हो, तो जल्दी फ्री हो जाएंगे ना। भाई, वो तो, वो फ्री हो जाएंगे, दूसरी जगह चला जाएंगे, उनका का करे का है? तो अब वही बात के लेके वही आए होता है, जो आधे गाँव पता है, आधे गाँव ना पता है। भाई, प्रधानी तो बात बहुत गलत है, ये सिस्टम ठीक ना है ना। लोग हम कहित काका, तेरहिया में चाहे 13 जने खवावा, लेकिन नियम अनुसार एक दुइ जने उनके कर्म क्रिया करे के चाही लास्ट बेरिया, ओकरे बाद कबो उनके नाम पे कुछ ना करे का है। लेकिन सबके भैया प्रधान दिमाग भ्रष्ट होइ गया है। समाज में देखत हा, ई का प्रक्रिया है? ऐसे एक जने करिए, दूसरे जने करिए, तीन जने, यही चले लागे। अरे, ई बहुत गलत नियम चलता है, तो एके मतलब ई आटे कि यह दशा अपनो सबके हुए, तीने दिन पानी पावा जाए। 3 दिन पानी मिले ना मिले, हम भैया जब जेकरे किहाँ 3 दिन वाला होता, हम बारे बनवावे ना, जब काहे जाई फिर? अपन बनवाए ले बारू। आपन बनवाए ले, आपन जगह खड़ा हुआ कइ ले, सारे कहाँ कौन जरूरत है जाइन का? तो हम तीसरे दिन वाला केहू किहाँ बार ओर बनवावे जाब ना। अच्छा, हमका ई बतावा, भैया किहाँ जो ना होत है सुधा, तू जानत है कि ना जानते हैं? भैया, केहू ना जानत है। ये का जानी है, हमहू खुदो ना जानत है, उहे 10 दिन वाला जानत है। उ तो उनके हियाँ भैया लकड़िया कहे रहे ना, उहे लकड़िया तई हमका बतावे आवत रहे। ई तो भैया महाराज हरे बताए हैं पंडित नाऊ बाबा कि जेकरे किहाँ काम उठाए दिया रहत कौनो कारण, ओकरे किहाँ तीसरे दिन निपटाए देत हैं, लेकिन जेकरे किहाँ काम ना उठावा रहत, ओकरे किहाँ तीसरे दिन ना निपटाए जात। वो ना जाने, कहा तहाँ सब ठंडी में नहाए धोए कैसे? अब भैया, एक जने नहाए ले, हाँ? एक ही जने नहाए ले। कहो नहाए धोए तई इतना बड़ा ड्रामा कि जौन काम 10 दिन में होए का है, वो तीने दिन में हो जाए। लेकिन काका, एक दिक्कत यो है, मान ला घरे में एक जने जाए करे देरे के चाही, लेकिन जैसे अब आज के समय में का हुआ, कहूँ रह ना जाता है, नहाए वहाए, देखा था पेड़ ओड़ हइये ना, घंट उंट बांधे के जगह ना रह जाती है। खैर, मान तो ला बतिया सही कहा था। बांधू दिया, नहाए केकरे दुआरे, केकरे नलका जा, सबका चिढ़ होती है, हम जलन होत है। हाँ, ई बात तो सही कहा। बहुत जलन होत है। अरे, अपने नले पे ना खड़ा हो देते हैं। हाँ भैया। नले पे खड़ा हो ना दइहे तो का नहा धोता हूँ तो। लेकिन यह बहुत गलत काम आई। ये हमार कौनो दोस्त हो रहा है, भैया, एक बात बतावा, आज तोहरे साथे होता है, कल हमरो साथे तो हुए। और का? काका जान ला, मरे के एक दिन सबका आ, लेकिन एमे सब में बहुत ज्यादा बेराव, बहुत ज्यादा छुआछूत ना करे के चाहिए, दोष नहीं माने के चाहिए। बिल्कुल ना करे के चाहिए भैया। लेकिन ई चीजिया भैया जौन तीसरे दिना करत हा, ई बहुते गलत है। ई तो गलत है, ई समाज के तहत गलत है भाई। एह पे अड़ंगा लगावे के पड़े। चला फिर अब छोड़ा बात, चला हम तो सब जन चली चबैनो चबाए आई। देखता हो, अबे कहत रहे कि तृतीया में हम केहू किहाँ जाब ना, चबैना चबाए के तई पहले व्याकुल है। काका, हम कह रहे हैं बार ना बनवाओ, लेकिन चबैना थोड़ी छोड़ दे, चलते ही हम चबाए आओ, तू आवा। भाई तू जा चबाए आवा, हम ना जाबे। देखता है प्रधान? जानता है काका? हाँ। चलते हैं ना, हमहू तू चबैनो चबाए आई, चबैनो चबाए में कौन दोष लागा? अरे सारे, जब चबैनवा चबाए में कौनो दोष ना है, तो बरवा बनवाए में कौन दोष है? चला बरवा बनवावा, चबैनवा चबा, चला, तू चला। बरवा तू ही बनवा लिहा। चबैनवा तू चबा लिहा।